जे पागल बताइ दीन तो भाग के उबे करिहैं। अच्छा, तो हमका पागल घोषित करत बाटे ना, तो हम, हियाँ आवा। पागल घोषित करे चला बाटे। पहले सुना, आज अब बाबू बोला जी, बता देता, ठीक बा? दिमाग खराब करत है। आग लगा देंगे हम पूरे जमाने में, क्योंकि माचिस हमारे पास है। क्योंकि पीछे तेरा बाप है। ई घास खात खात ना जीव उबियाइ ग बा। ए दिन कतो करेमवा, कतो नेनुआ, कतो लौकी, इहे इनके खिए खाए के मिला। अनीर पनीर तो आँखिन ना देखे के मिलत कभो। का बारे आँखिन देखे के ना तोका मिलत यार? तोरे घरे जीव उबियाइ ग बा, और का बताई तोका? हाँ, तो घरे जीव उबियाइ ग, जा, छोड़ के चली जा ना नैहरे अपने, और का? काहे नैहरे जाई, हैं? बियाह के आई, ठीक बा, ऐसे नैहरे ना जाब। हाँ, तो और हरदम कच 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 ना करत रहा करा, किलाटियन कान, समझती है कि ना? तोरे घरे कोई से लीला बा तो का करी हम, बतावा? आए दिन ये घासा खाए मिलत बा, कबो पनीरो नहीं लाके दई देख रहा। अरे, पनीर खात रहू, 4 महीना खाऊ, शरीरिया बना रहे हो जैसे हाथी के बच्चा। हाँ। ओकरे बाद दवाई कराए है, दवाई। हाथी के बच्चा ही हम है। ढंग से बोले, बता दे, ठीक बा? दिमाग हमारा वैसे सनका बा आज। हाँ, मोटाई के रहू, तो दवाई कराए है, दवाई कराए तो जाए कितना पतरा नहीं है। और तू सोचत है जौन आटा, फिर तोका पनीर खवा दे, फिर हो जा एकदम डम फ्रेश। यह खा करेमुआ, ई सब खून। ये भूसा धर देम ना, नुकरा टूट जाई, हो जाना, डम्फर उम्फर हमका ना बनाया। यह करेमुआ खा नोचो नोची, फायदा करे। वैसो डॉक्टर बताए, यहाँ पालकी होई गे, करेमुआ होई गे, बथुई होई गे, जौनो जौनो सीजन में रहे, ओका खाए। अच्छा, कोनो ऐसे सब्जी बनी बाटे, जौन तोका खवा दी, तू बोलब बंद होई जाता है मुँह। पगलान यहाँ का, हम बोलत है ज्यादा? और का, कचर कचर, हाँ। जब से आए बाटा, नाथे बाटा। दवाइया ना कराए होइत ना, ती मुँह ना चला, जौन चलत है अबही। कम से कम निपुर गो होइत ना, तो से छुटकारा तो मिल जात, कम भगवान जाए खिया, भगवान खिया जाए का आत्मा के हमरे शांति तो मिल जात। भगवान खिया आत्मा के शांति ना मिलत। भगवान सोचते ना कि कौन आत्मा आई गया साला हम परेशान करे है। हाँ, ये सोचते हैं, समझत है कि नहीं? और कितना बिना इतना जौना मुँह फूला बा, हैं? सावन लाग गा बा, गाँव की जितनी मेहरारू बाटिन ना, सब हरी हरी साड़ी खरीद ला बाटिन, मगर हमका एके इतनी बड़ी के ओढ़नी ना मिली बाटे। अरे ओढ़नी बिना तै दुबरान जाती है, बियाह होई क्या, ओढ़नी का करबे तै? हैं? अरे हमार कहे के मतलब हम का अच्छी साड़ी ओड़ी दिलवाए दे। बतावा, हरी सड़िया पहिने का होई? अरे उ सब पहिने थे, हमहू पहिनब का? हुआँ हम रंग बिरंगी पहिनब का? हाँ, तो एक काम करा, ये साड़ी दे दे, लइ जाए के जौना ड्राई क्लीन कराए के हरी के हरा कलर कराए देबे, समझत या? इतना पैसा ना इफरात है, यहाँ जौन आटे धान लगवाए, धाने के लगवही दिन, हैं, एको रुपया बचे पावत तोहरे मारे। आ तू जौन इतना दिन धनवा लगाए रहू, सबके में जाए जाए, इकट्ठा त करे हबू 200-400, वही खरीद ले। ओका अपने अम्मी के दे दिन, दवाई लावे बिना। हाँ, बस यह चीज ना, अम्मी के दे द्या, बाबू के दे द्या, भैया के दे द्या, सब हियाँ के धना ऐसे लुटाए द्या। हाँ, तू अपने बहिनी के ना देते, बहुत चला बाटे बतावे। बोला ना, ना ई आँख निकाल देब तोहार। हाँ, तो हम तो दांतो तोड़ देब, इहो जान ल्या, ठीक बा? उ जमाना चला गा जब मेहरारू मार खात रहथिन, अब जमाना आइ गा मनसेधू कूटा जाथिन। देख लो बाबू। का वाई होता है, का वाई होता है? इतनी देर सब सुनत है कचर कचर आए। अरे यह कहत यह हमका पनीर मंगाए के खवावा, ई करेमुआ घास फूस ना खाब। चार व्यंजन ना बने हमरे हियाँ, ठीक है ना? डॉक्टर आराम से बाबू, आराम से। हाँ। डॉक्टर हमका बोले बा हरी सब्जी खाए क्या, तो हरी सब्जी ये करेमुआ जौन बोए बाटे बनवाइए। समझत ये करेमुआ खात खात ना एक आध दिन हम निपुर जाब, तो भले न हो जाब, मगर हम चलिन जाब चार के कान्हे। अरे बड़ा पनीर खाए मुँह, कबो अपने नैहर में पनीर खाए रहू? एक बात बता देती बाबू, हमरे नैहर वाले के ऊपर जाए ना, हमरे नैहर वाले का का खातेन तोका का पता, जौन जौन खातेन तू आँखियों ना देखे होबे अबे। चला ठीक है, फोन लगा बेटवा तो पूछी का का खाती। या तुरंत पनीर हो। हम का भी का करे हमरे भैया के लगे शांत रहा। रोज रोज की चाहन मचाए रही है, जब देखा तब खाना बनावे टाइम हो। हेलो, एक काम करा साले साहब, भाग के जल्दी हमरे घरे आवा। नहीं भैया, जरूरत ना बा इनका, हम देख लेबे कल्ले। अरे यार, हम कहत हई यार, इनके दिमाग काम ना करता है भाई, अनाप शनाप बोलत यहाँ। हाँ, अब हम ये देखा का देखत देखत बात करती हैं, तू भाग के आओ बस जल्दी। बताए दे जान तो ना कुछ हो जाए, बाद में दिक्कत हो जाए हमको तो। अरे यार, जौन दिमाग लगावत रही, हम बहाना खेल के पागल बताए दिन तो भाग के उबे करी हैं। अच्छा, तो हमका पागल घोषित करत बाटे ना, तो हियाँ आवा। पागल घोषित करे चला बाटे। पहले सुना आज। अब बाबू बोले जी, बता देता, ठीक बा? दिमाग खराब करत है। ए, रुक, रुक। का बा भैया? तोका देखात नाहीं ना, चेहटा है, आराम से चली, छिटिया दे पूरा पैंट। अरे यार भैया, बरसात के दिन है, तनी चक्कस जौन आटे छिट्टा उछड़बे करे यार। हाँ, तो बरसात के दिन है, पैदल चला आवा, जौन आटे साइकिल लेके ज्यादा जरूरी है चलब। अरे यार, बताओ तो साइकिल लीने वैसे हलबुला नहीं भाई, जात ही हम कतौ जौन आटे। अरे हलबुला ना तो केहू के ऊपर छिटिया देबे, पानी बहा देबे। अरे यार भैया, गल ना गया यार, हम बताओ। गल गया यार। गल गया, जा अपने घरे। ए मुँह लखा, कहाँ से आया तू? अरे तो भैया, हम चाहे जहाँ चाहे होई, ढेर के जौन ना बना, ठीक है, नहीं तो भाई हाथ गोड़ तोड़ देब, हो जाबे सही। तू हमार हाथ गोड़ तोड़बे? हमका जानत है हमके यही? अरे चाहे जे हो बे, लखू चंद तो होया ना कतौ का। लखू चंद ही है गाँव का। अरे हटा यार, चला। कैसे हटी? धक्का न दे भैया, हम जौन रिश्तेदारी जाते ही तनिक संकोच करते, नहीं भाई ना, तोहरे सब का नन्ना चाक बहाई दे। चला जा फिर जहाँ जाता है चुपचाप। हाँ। हाँ। अरे, अरे, जने ससुर कहित घरे दुआरे रहो करा, कुकुर सुकुर ओलियाई जाती दोपहरिया में। हट! रुक जा, तू ना निकलबू, डंडा लीत बताए तो कहाँ। अरे नहीं बाबू, हाँ, हाँ भाई। करे तै ततो करे बड़े ताम नहीं है रे, का भा गुजारा नहीं ला, चारों दिन नहीं बीता, फिर ही फाट पड़ू, का भा? हुआँ खवाए ना पाएन तोरे माई बाबू? नाहीं बाबू, ई बात ना बा। हमके तू दू जने परेशान होत बाटे, चली अपने घरे दुआरे। नैहर में कई दिन केकर बीता बा कि हमार बीतिन जाए। जब यह सोचे होतू तो किचाइन के ना गए होतू नैहरे। वैसन का तू जानता एक दिन चला घुमाए लावा हमका। देखा बाबू, हम किचाइन कई के ना गए, अब गेहूं काटे रहे, पहले पियरा काटे, ठीक बा, फिर गेहूं काटे, ओकर माड़े रखे, सिर्फ भुसवे ढोवे के रहा, भुसवा ना ढोत रहे, 2 दिन बाद धो ली, तो मऊ मनई है, थक जाई था। मनई हो तो अपने घर के करतिया, दूसरे के घर के ना करतिया। बनौबू तो आपन बनौबू, दूसरे के ना बने के दे देबू। हाँ। ये दूसर को ना ले होता है। एक ठे मेरे बेटवा बा, बतावत या, ओसे कितना किचुर कुचुर लड़ा तू। बाप ना सुनत है, मड़ई में रहत है, अंदर कैसे लड़ाई होत गया था तूने के? बाबू, अब पी के आवत है, हमका मारिए तो का करी हम, बतावा? तोका पता बा कुछ कि नाहीं? वो रोज आए दिन दारू वारू पिए लाग बाटे। दारू पिए लाग बा? और का? आज इनका हम सही कह दे फिर। बाबू, ये भी ना हमका, जब हम बोली तो हमार मुंह दबावे के बोला जिन, बाबू जिन बता, इहो कह दे, अगर तू बाबू के जौन दिन बता देब, उस दिन तोका मार के तोरे नैहरे भेज देब। ई डर के मारा बाबू, हम आपसे बतावत ना रहे। अबे तलक काहे ना बताऊ? अबे तलक उनका हम सुधार दे होई। का तोरे मार के तोका नैहरे भेज देब? उनका इतनी बड़ी औकात कि हम मार के नैहरे भेज देई हैं? हाँ? अब पता ना बाबू, बाबू। वो दारू पिए के चक्कर में? बाबू, अब हमका जिन बताए, कह दे हम ना बताए रहे तो हमका बहुत मारी है, फिर का होए? छोड़ छाड़ देंगे हमका। तू दिक्कत जिन ला, दुल्हन जानती है, उनका आवे दा, हम उनका अपने ढंग से सुधारब, ठीक? ठीक बा बाबू। हम जान ला, उन बताए देब, कतो पता पाए, कैसे पाए, उनका आज बिना मार के उन्हें मुँह से उगलवाओ। ठीक बा बाबू। हाँ, चला ठीक है, तू जा, फिर खाना ना बनाऊ यहाँ, कब आऊ? अबे थोड़ी देर भर आए, बहुत गंदा भरा घर और हुए, साफ सफाई कर दे, चलते खानवा में बना दे। ओए, कहाँ कहाँ लायक हमरे? पता नहीं कहाँ बाटे। आए बाबू, घर दुआर एकदम खुला छोड़े रहे, चाहे जे आवे जाए। मतलब ये खुला तुम्हारा खोल के कहाँ घूमे? और का, मनई का तो ज्यादा ताला मोहरा दे देत ना, केहू आए, इनके एक दुइ ठे संगाती बाटे बाबू, और रात बिरात दिन दोपहर जब फोन कर देंगे, उनके पीछे बिना बेहाल रहते, उनके पीछे निकल जाते नहीं। चला ठीक है दुल्हन, तू खाना बनवा, हम उनका हेर के आओ दीजिए। अगर मिल गए गाँव ना, तो आज उनका ही गोदास बोकला निकोलब। ठीक बा बाबू। ए यार, साला दारू बाबा एक नंबर गावत है, बशर्ते ये बीड़ी सही ना है। आय, ना मजा आई यार। वो साले जलती नाई बा। आग लगा देंगे हम पूरे जमाने में, क्योंकि माचिस हमारे पास है। क्योंकि पीछे तेरा बाप है। बाबू। बाबू, ससुर नाती, दारू बीड़ी पियत यहाँ है? साले बताओ, बोल, दारू पिए ना? नहीं बाबू, तो कहीं नहीं सकत हम दारू पिए ही। हाँ, धरतिया हिलत के है ना, तू दारू ना पिया। भूकंप आए बा, भूकंप आए बा ना? यही हाँ? बिना तो घर से बाहर आके बैठा है, कहूँ घर गिरे दबाई न जाई। ससुर नाती तो सुधरबे न रे, हाँ? हाँ, बोल। का कह रे? दुल्हनिया का कह रे कि अगर बाबू से बताए देबू दारू पीत है, तो तोका हम घरे पहुँचाए देब मार के नइहरे। तोका के बताए दिहिस ई बात? के हमका बताए? हम ऐसे ना डरिए पाक के बा। अरे तोका हेरा तई, ई बताओ, तोका घरे कट गए रहे ना? बोल, केमारा खोल के साले नहीं के, कहाँ घूमत है तू? अरे बाबू, एक्के बीड़ी मिली रही, गिरी परी हुए, हम कहे थोड़ा पी लेई। साले गिरी परी मिली रही, हमरे कुर्तवा साले रोज रोज चोरावत हू साले, तब हम कहे बीड़िया गिने रहे पाँच ठी, बता तीन ठी। हाँ बाबू, असल हाँ बाबू, सुधर पे ना बोल। अरे यार बाबू, भैया मारता है, अगर कंची सूजन आए के डॉक्टर 1500 लेइहैं। हम दे देब डॉक्टर के, दिक्कत ना, लेकिन तोका तोड़ ही डाउ हम, तोड़, सुधर पे ना दे, बताओ। हाँ बाबू, कहत कान पकड़ ले। कान पकड़ सुधर जाबू कि दिमाग में घुसौबू तब सुधरबू? का घुसाई? गोदी घुसाई दे। एका घुसाई दे, सुधर जाबा। एका ऐसे ना घुसाओ, ऐसे, ऐसे मारो तो भाई घुसुर जे सही सही। साले नालायक। देखा बाबू, हियाँ तू बोला, ओकरे बाद हमार मेहररुओ चली गई, आज झगड़ा कई के हम जाइत कहाँ जाई यार? चली ना के बा, घर आए बाटी, खाना बनवत यहाँ। साले। घरे आई है। केमारा खोल के घूमत क्या? तो तू ना आवत जान तो चाहे कुकुरा साला वो घर में पूरा घुसुरा रहा है। तो अब तो जान लिया, फिर भूकंप सही सही आई। हाँ, और चौंक ला, और दे दी पैसे जाबू चौंका। नहीं बाबू, चलता ही जय राम। अरे इतना बड़ा हो गया, शादी ब्याह हो गया है, का सोची तुम्हारी? लेकिन तू नालायक निकल गया, जैसे क्या औलाद रहा। तने रास्ता क्लियर करो यार, हमें जाने दो। रास्ता का भाई क्लियर ढकेल दे, वैसे रास्ता क्लियर करवाओ इतने ससुर के नाती। 4 दिन खातिर का नैहरे चली गए, पूरे ऊपरी हमार खराब होइ गए। मनई सही कहतेन, घर घर अपने होत है। कर, कहीं आई गए घूम के, जैसे आए वैसे आग लगाए बाबू हमरे, हमका मारे। हैं? बाबू तोका तोरे चलतन मारेन, ठीक बा, हमका तो कुछ ना बोलेन, और केथक हम आग लगा दीन, जब ढकेल गए बा तो कचरा जाबे करबा। हम मेहरारू है सुन ले, ठीक बा, बाप है बाप, ठीक बा। तो हाँ, यही आदत, यही आदत या जौन तोहरे नैहरन तोहार गोड़ ना लाग। हमार नैहरन चाहे जैसन होई, ठीक बा, ओसे तोसे ना मतलब बा, मगर ससुरन तो लात लाग बा हमार। ना लागे, नैहरन लात लाग, ना लागे, तो ससुरा में ना लागे। हमका सराजिया फोन करके बतावत रहे, कहे जीजा कउ काम करती ना, बैठे बैठे हुकुम डलावत रहूंगा तो। अच्छा, एक बात बताओ, तू उनसे बतलात रहा, तबे उनके भाव आकाश पे चढ़ा रहा, तो का जरूरत है उनके लगे फोन करे का? ए, बार पहले छोड़, don't touch my बार, बता दे रहे। धर देबे घूसा ना, यो डाल ले। आवाज नहीं, हमें आवाज पसंद नहीं है। तो तोका घूसा पसंद बा, हाँ? अरे पगली, ततई मारत यार, तो हम तो जान जान तोसे मजाक करत रहे। बाबू अब हमका परमिशन दे दे बाटेन, काहे दुल्हनिया जब पी के आवे तब उनका ऐसे ढोंगा रहू। हमके ठीक बा बाबू, कहाँ चला जात बाटे, आवा। अरे नहीं, हम नहीं आएंगे। अबे तक बाबू तनिक संकोचात रहे, मगर जब बाबू कह दे बाटे तो कोनो दिक्कत ही ना बा। तो नैहरे तो जाइन के ना बाटे हमका।